चलत हई आज अपन चूड़ी फूड़ी फोर नहीं आए और कह दे देवरवे नदी गाड़ा हमें मारेस आज। माई हो, ए माई। हाँ भैया। यहाँ आवा। का बेटवा? अरे, आज हमार तनख्वाह होई गे, जौने दिन के इंतजार रहा न, हाँ, हाँ। आज पूर होई गे। आवा छोटका, इधर आवा। का भैया, आई गया? तुहूँ कहत रहू, तुहूँ साड़ी लुगा चाहत रहा। हमार छोड़ा बात, अब भाई हम बतावत हई, पहले छोटकी करवा चौथ निचकान बेकार इंतजाम करे के ले बा। छोटकी, तै 500 रुपये ले। ठीक है भैया। और तोहूँ चाहत रहा ना? हमें चाहत बाटे भैया, हम अपन जनते ही है, दवा दारू हरदम करी। हाँ, हाँ, ले लेते हैं। और कहाँ गए कुल? कुल ये आवत हन ना। बुलाओ। ए भैया। हाँ। हमहू 500 रुपये चाहत रहा। तोहूँ चाहत है? हाँ। ले, तोहूँ 500 ले। हमें कपड़ा चाहत रहा, कपड़ा भी नहीं ले। चला ठीक हो। और कहाँ गए हमरे मलकिनी? चली। जेके जवन लेक बा, जाए के ले जा, ठीक हो? हाँ भैया, हमें कपड़ा लेके जाए, ले ले। अरे जा भाई। चला भैया। तोहूँ जवन लेक हो जा, ले ले। नदी ग्याड़ू, बटनी बाटत हन, बाटा तोहे बटवाइत हन। चला बाहर, एक बात बतावत हई। कौन बात बताइबे? अरे चलबू भाई पहिले कि ही कुल कई लेबू? अरे पहिले पूरी पोई लेबत बात, हमें बात बताइबे करबा। हम ही कहत रहे। हाँ, काउ कहत है? करवा चौथ आवत बा, तोहूँ के साड़ी ओड़ी चाहत है? चाहत बा। तो ला, 1000 तोहूँ ले ले। 1000 में हमें ना चाहे, हमें पूरा पैसा चाहे, जितना लियाई है। 1000 नदी गाड़ू हम का करब? दिमाग जिन खराब करा। पूरा परिवार जब एक होत, पूरा परिवार के चाहे कि तोहीं का अकेल चाहे खाली? पूरा परिवार के चाहे। ओ नदी गाड़ू नल्ला होई तहरे, तू सबका कमाई कमाई दे, ओ माई हमरे ऊपर हुकुम जतावे। अरे, आज हम कमात है, बिहान उ कमाए कि ना कमाए? अरे, उ कबहू कमाए ना, हमें तो लागत है। तू जौन कमात है, हमका पैसा दे, उ कमाए चाहे जिन कमाए, ओसे हमसे ना मतलब ले है। पैसा ले। इतना ना लेब, हम पूरा लेब। हमार दिमाग जिन खराब करू ना, तो मैं बनाए देब तोहें। बटनी त बाटत है। लेत है कि ना लेत है? नहीं, हम ना लेब, नदी गाड़ू, तू अपन पैसा लेके जा। जा, जिन ले। हाँ, जा। हाँ, जात है, दूसर काम करब। हाँ, जा, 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 जा। पैसा आए है नम्मे देखावे, दो रुपल्ली देखे ना आए बाटे। नदी गाड़ू, तोहरे ना दिमाग से ना समझ में आए। अब हम तोहे गेम से समझाइब, गेम से, तब तोहरे समझ में आए। तू हमें बूझत बाटा, बूझत है, माई लोग के देत बाटा पैसा बांट के, बटनी बाटत है, बाटा, बाटा तोहे बटवाइत है। इन्हें नदी गाड़ू हम सबका पैसा आज देवाए देत है। ये कौने चक्कर में हन? चलत है आज अपन चूड़ी फूड़ी फोर नहीं आए और कह दे देवरवे नदी गाड़ा हमें मारेस। आज कह दे घेराई घेराई मारेस, आज बात कर छिटकाई के बहाए दे। हाँ, नदी गाड़ू तोहे पैसा देवाइत है। हाँ, चलत है एक ही क्लचरवा तोड़ फेंक दे। इनका नदी गाड़ू कपड़वा फेंक दे, जौने जौने घास आई मारे बा घेराई घेराई। आज तोहे पैसा देवाए दे, माई के, भैया के, भाई के, सारा पैसा दे खतम कइने आवत है नदी गाड़ू। देवाए हम तोहे पैसा, तोहरे साथे हम अपन जिंदगी नाश कइने। आज ऐसे ही रहा, वैसे ही रहा, यह फेंक देत है। धनी महरू गाड़ू आवा यार तू, अब तोहे पैसा हम देवाइत है। ई का भरे? मारने बाबा मैं, मारने बाबा। अरे बतिया का हौ? तू चला आया खेते में। हम उनसे छोटकू जने पैसा मांगे लागे। का करे छोटकू जने से पैसा मांगे लागी? हम तो पैसा हम देब ना। हमका घेराई घेराई नदी गाड़ा मारेस, हमार चूड़ी उड़ी कुल फोड़ डाल, हमार मुड़े में बक्कल सक्कल कुल टूट टट गया, यही लग गया। चल, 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 देखी, चल, चल। चल, देखी कैसे मारेन, चल। और क्या मारेस? तोर माई मारिन। चल, पहले चल, देखा था ही ना। चल आओ। तू हमका मरवाई ना बा। अरे यार, हम का मरवावत है? हम जान छोड़ो रहे कि चला आई मारे लगी ही। चल, देखा था आज माई के ना बताई। अरे, चूड़ी धस गई। चल, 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 हम चल प्लास्टर लगावत है तो। अरे, करे कौनो कपड़वा गिराई फेंक देना कि छता पर से कुल उड़ के कपड़वा यहीं आइबे। करे हे छोटकी, का करत है रे तोहने दिना भर घरा में? का अम्मा? ई कुल कपड़वा कैसन फेंका बा? कौनो फेंकी ना, कतौ से आए है उड़ पड़ के। अरे अम्मा, हम ना गिराए हैं, हम ना जानी, पता न उड़ उड़ का होई। बतावा, तू सभे एतनी मनमानी होइ गए हऊ कि घरे में कपड़ा लत्ता ना, चीज सामान ना जोगई पावत हऊ। बतावा, इतना मनमानी होइ गई हऊ। या देखा, माई बिनत हईन, या देखा, या माई बिनवावत हईन। करे माई? का? शांत रहो, शांत रहो, शांत रहो। बतिया बताइबू, का बतिया है? मार के गिराए देब अबे, बतिया पूछत हो। ये कैसन माई? काहे मरवावत है भावस, ते का चाहत है रे? अच्छा, ई बताओ ते, शांत रहो, शांत रहो, ते शांत रहो। अरे शांत। कवन ई बात उभारत है रे? ई कुल तो भवई नहीं आई। हम तो बटबे ना करन, के इनका मार दे, झूठे कहत है ने। झूठे कहत हइन? लवा लवा मरवावत हौ, झूठे झूठे कहत हइन। घर न देखी तो चलई ने। मरवावत हौ हरदम तोहन सब। अरे भैया। सरवा कमाए खियौतो हौ, हमार मेहरारू के रहाई ना देत हौ। ए, छोड़ाए गई ने, तब कहत हइन कि नाय मारे ने। करे छोटकी, तो कहीं चाहे रे? झूठ बोलत हन भैया, तू देखा है? कौन साबुत बंद करे लगी? ए, मतलब एकर चूड़ी उड़ी ऐसे फूट गई? अब पता न कैसे चूड़ी फूट गई। रोवा जिन, रोवा जिन, तू रोवा जिन, रोवा जिन, तोहरे मन बहुत बुरा दिखाई देत तो है। अरे भैया, का इतना बिगड़त है? कुछ नाई भा है, हम तो कुछ देखबे न के है, कहा का भा है ये तो। ए, नहीं खाई ना, नहीं ज्यादा मारा थी, हमें मार गिरा दे। जरत हउ, झूठे का रंग लगावत हउ, हम तो बटबे ना करन, छोड़ाए हम गए हैं। अरे राम हो राम। मार और के भाग गए ना भाई, बहकावे चलत हो हमें। एहरा ज्ञान, एहरा, एहरा ज्ञान। एनहु मारी ना। ए मारी ने। अरे राम हो लाते राम। मारी ने, मेरे पीठी। अरे मोरे बापा। बाबू कसम आय झूठ बोलत हउ। खइये कसम जो झूठ बोलत है ने। अरे ते रात बोले कि सफाई जा रहा है देख के। सफाई वाली बात ना रे, तोहने चले देबा, तोहने इतना बड़ा इल्जाम लगाए देत है। तहन मारी ना तू, मार ना तब चलावा, जनमाई ले हमार। ए, मजे के जरा सुलगत हइन, जानत हइन ना। फालतू बकवास जिन करा, क्यों जरत वरत ना बा? नहीं। हाँ। बहुत है। जरत होई तैसे ले तू, लुट तू, सबका तब आज तू आग लगावत हो। बोल जिन ते कहते, आज तो हम माफ कर दे, लेकिन आज के बाद अगर ऐसन भय, तो हम बक्सम न, तो हो के सबके हम जेके मन तेके मारब महू। ये सब हमें ऐसे मारिए, देख लिए, ऐसे ही ना मारिए। कैसे मरी, चल हम है ना। हाँ। कहाँ के मारत है रे? काहे हमन के जिये देता रे? बुढ़िया कैसे बहाना मारत मार के। ज्यादा जिन बोल तू कहत है। हमार मेहरारू जितना कहा सही कबो झूठ बोले, काजे झूठ बोले। ए माई अकेले रहाई चाहत हिन, तब हमें मरवावत है। सरवा कमाए कमाए लियावे, न सब खियावा, और ऊपर से सब इनकर सबके भाव अलगे बढ़ावा, हमरे मेहरारू के रहाई ना देतन। चल। ये घेराए घेराए तोहर कपड़ा चौकत रहे, मारे रे, आई कपड़ा बिनत है, कहत है न मरबो न आई के। चल, हम तोके चूड़ी पहनावत है ना, आओ। जा भैया, चूड़ी पहिरे आई दे। अरे मोरे बापा, बापा, कहाँ रही इतने छतीसी रे? हमन के जिये ना। तू ना, काकी याद रे, भतार का मात बने, ओकर गर्मी बाटे, कुछ नाई बाटे। चला भैया। जा ले जा, कपड़ा धई दे। हला ले जा धरा। जानो? तू आवा घरे में चला, अब क्यों तोहे कुछ बोले ओले ना, समझू कि ना समझू? तोहरे भले विश्वास बा, हमरे ना विश्वास बा। उ मोटका हमें जिए ना दे, मोटका सोचत है का मुंगाई दे। और तोहार माई, तोहार माई ते एकदम हमें लख ले बाटिन। पूरा जगह जमीन कुल मोटका के लिख दे ही एक दिन, तो कुछ न रहबा ना। तो का करी हम? तू अलगाए जा, सीधे सीधे अलगाए जा कहत है। इतना जिन चिल्लाओ ना, नटैया फाट जाई तोहार। अरे हमारो जाए तो नहीं के रहा, देखत ना है, उहे मोटका के लिखवासी है। अरे काहे उल्टा पुल्टा बात जिन कर, अलगौजी ओए बड़ी बहादुरी ना हो, शांत रहो तैं। अरे जब हमें सकून ही नहीं आवे तो हम अलगाए रहबे। बक, अलगे अलगे ना बात होई बा। आइन अलगे होई, अलगे होई, पता न का कहले, हाथी घोड़ा बांध लेही। ई रहो शांत से। ई नरिया गाड़ा ने अबे तक नाहीं समझत हमार बात। लागत हमार कहा एक्कउन करे। अब हमें और कौनो चाल खेले के पड़े और कौनो दिमाग करे के पड़े। अब और कौनो बिना दिमाग लगाए हमार पेंट छूटे वाला नाहीं। अब इन्हें नदी के आड़ो हम और गेर में लेब, तब ये सुधरिए। जब तक इनका सुधार न देब, तब तक हम चैन के सांस न लेब। नदी के आड़ो जेबा में पैसे निकारा और छोटकी का बैगे में नाई और फंसाई, तब समझ में आए। ऐसे नदी के आड़ो सुधरे वाला नाई है। हाँ, 1500 बा, और तो नाई बचा ना, पूरा पैसे आज निकाल ले। ये सोझे के मनई नहीं आई है, ये सोझे सुधरबे नहीं करी है, ये तरी न सुधरी है। ये रही है अपने माई बाबू के लेके, अपने भैया माई बाबू सबका लेके जरत है। हमार रचियो खियाल नाई बे, आवा नदी के आड़ो, अब तो ही हम फंसाई। अब तो, अरे बेग तेकर पाए गए, बेग तो पाए गए, कौनो देखत नाई है। माई बर्तन माजे गई है। बुढ़िया, बुढ़िया का जाने कहाँ गई, बुढ़िया ना देखात। चला, बेग तेकर पाए गए, पैसा करे बेग में धरा, ताकि चोरी लागे। आवत तो ना है भाई, मजता ही है। ला बचवा, लेबू तू भयो कमाही ने, अब तोहे हम लेवाई। तू कौने चक्कर बाटू? तोहार सबके हम एकता न बदल देत, हमार नाम आई। माई हमार न खर जराई के फेंकही न, कि एके नाई देई घूरे कतवारे में। हमही लागत फेंकही के परे। हे हो, हे। का भाई, हरदम तू छेके रहा, तू कुछ समझ में ना आवत। ई बतावा, राखी तू बहावत है तो उसे शोभा देता? तो का करी? हम कैसन लागत है? हीरोइन लागत हौ, हेमा मालिनी लागत है, ऐश्वर्या राय लागत हौ, बस। अच्छा, मजा जिन ला, हम कहत है, जौन तू वही दिन पैसवा हमका देत रहा, हाँ। हम लेहे ना आए। हाँ। उहे पैसवा दे, आज जाई हम साड़ी लेहे आई। आई गई लाइन पे। का करी, सोचे ज्यादा मिल जाए और तू जवन है उतनो से पत्ता काट दिहे। हाँ, यही बिदा कही तो लड़ाई झगड़ा न करे के चाहे, जितने में रहा उतने में खुश रहा। का करी, अब न देबा तो खुश ही रहा। हम कहत रहे ना, अपने एके वाले पैंट में धरे है। कौने में? वही हैंगरवा में टांगे है। जाई ले ले। रूमवा में, हाँ, जा ले ले। जा। हम तब तक राखी फेंट ले, ठीक? ठीक। देखा, ऐसे मेहरारू लाइन पावत हिन। अगर मेहरारू कुछ सुने लागा न, तब तो जाए के जान ल कि काम बिगड़िन जाए। आइन न लाइन पे, तब काम हमारे। ए, अबहीं हमरे बहुत तेज रिस लागत, हम लड़किया है क्या बहकावत है? मुँह बनाए बाटा बानर अस। अरे बतिया का हो यार? कहाँ बा में पैसा? हम लड़किया है क्या? दिमाग जिन खराब करा, ओमे धई के आवत है बहिन। मुँह जिन बन, का हम ले ले, खाए ले पैसवा। चल, चल, देखाई तोके, चल। पैंटवा खाए ले। चल, तक हम देखा, हम 1 रुपया नहीं बे। हेर पैबे न करी ते। झूठे में बहकावत है, हम तो कहीं सही नहीं है। आवा जल्दी। नाटक फाड़े हैं। अरे यार, हिम तो धरे रहे। अरे ना देवइये रहता, जिन देवा करा, हिम रखे रहा, उड़ गया। अरे भाई, शांत रहो, माई लेहे होए यार, कौनो हैबी दैबी पड़ा होए, कौनो बात भा होए, रुक पर बोलावत है माई। ए माई, यहाँ तो, ते तो हरदम गरमाए लागत थे। आई गई। हम कहत रहे ना, हाँ, हाँ, बोल। जवन हमसे पैसवा निकाल रही है, मैं देता। फालतू बात ना है, कब निकाले रहे रे तोर पैसा? ले, पाई नहीं, गया। उड़ गया। पाई गया, दे दीन तोहर माई। अरे, बतिया का हा? पैसा लेके आत है, ना ले आई? ना हम तोके धरत देखे, ना हम जानबै कि तै पैसा लेके आई है, तै उड़त है, सपना देखे का माई निकारे बा? अरे, झूठ जिन बोल, माई पैसा दे, दे काम बा। अपने हाथे 100-50 रुपये कभौ न धरी, पतोह के धई दे, जवन तोहरे जेब में रहे, उहो पा जानी केकर जांगर जर जा, सुलुक जाए, उहो गायब कई देत है। करे? हाँ? आज तक तो बुढ़ाई आई गए, हम कभौ जनबन के है, जेबा टोवही नाई जाने। तब यानी छोटकी ले लेस? तोरे का मतलब छोटकी ले लेस? हे भैया, हम केहू के देखे ना है, ना हम लेहे है, हम आपन जिम्मेदार है, हम चल के छोटकी से पूछत। हाँ, चल छोटकी से पूछ जाए, चल। चल के छोटकी से पूछत है। आओ, आओ। एक हमरे जेठान बाटिन, हाथे मेहंदी लगाए के बैठी रहथिन, पूरा काम हमही करीत है, हमही जानत है। चला। हमार करिया अरिया इतना आओ माई, आओ। चला, का हम बताई? छोटकी से पूछवाई दे। यहाँ छोटकी, यहाँ, यार आओ, यार आओ। का बड़कू? बड़कू, बड़कू जिन कर, पैसा चुराए है, लिया के दे दे। अरे भैया, ये कैसन बात तू करत है? कैसन पैसा चुराए है? करे माई, देख, इहो का कहत है, तै कहत है हम ना लेहे, ई कहत हम ना लेहे, एके जनते है, ई तो मंगते रही। अरे घरा खाए ले का, क्यों ना लेहे से? का दीदी, कितना झूठ बोलत है, हम पैसा वैसा ना लेहे। ना कुछ करत। तो का भे पैसवा? हमार जेबो खाई गए, हिम डाल के हैंगरवा में टांग के गए। अरे भैया, हम कहत है, हम कसम से हम तोहार पैसा वैसा ना छुए है, हम तो यहाँ आए बे धान काटत है ये। बस काम ना बने, अपन अपन सब चला झारा दिखावा। अरे तो हम कुल अपन नैहरे छोड़ के आए है, हमार कौन झरैया लेबू? एक ठे बैग पर्स बाटे, लाइक हम दिखाई देब ना विश्वास हो अरे तोरी। तू है लिया के दिखाई दे, एक पर्सिया दिखाई दे। ठीक बा, लाइक हम दिखाई देबै तुम्हें, बहुत जिन चिंता। चल, तै वही अपन बैग लेके चल अम्मा, मोबाइल ये ले ले। तो आओ लेके आवा, तो जौन धरे हो, तो लेके आओ, चल, चला। दोनों जने घरे में रह रहे, कला पढ़ावा। हाँ, इन्ने लागत चोराए हैं, चल आओ देखी ते। तू हमार बात तो मनबे न करबा, आज देख ली सच्चाई पता चले। काहे ना पता चले, चल, और ना पता चले तही के मारब। हम नहीं बैठ जाई, हम सब लेके आवत हन, बैठ। इतना तू निक काम करत है, लेकिन तब घरे वाले तोहे परेशान करत रहत है। परेशान करत रहत है ना, हम एकदम। बेटवा हे, ले हमार बैग तन चेक कर, चेक कर जल्दी। ले तही चेक कर ले। और कहाँ रह गई न वहीं? आ गई न, नहु लेके। हाँ, नहु लेके आवे देता। छोटकी है। दवाई धरे हैं चश्मा वाले में, और कतौ जगह ना। कुल चेक कर, के चेक कर फटाफट। हे नहु आई गई। दीदी। काका ही धरे हैं। ला दीदी। लेत है, आफत जिन करा। ला ना, विश्वास हो जाए ना, तू बहुत हमें चोरी के लगावत हउए, तोहार अब हमने चोरी डकैती परे लागे जाना। तो कैसे न में चिथरा गुदरा गठिया के धरे हैं। बा कि ना बा, चेक कर, साइज देख ले। नहीं, एमे ना। नहीं तो बाद में काबू तो मुंह फोड़ देब। हाँ, ला पकड़ा, एका हमार देखा, हम जाई, हमें काम धाम तोरी ना, हम फुर्सते ना बैठ। हाँ, ओनहु के देख, ओनहु के देख, देखो नहीं के, अगर आज ना मिला पैसा, तब हम बताई दूसर जुगाड़ लगाई। पैसा चाहे करवा चौथ है, दुनिया भर के हिसाब किताब ना आए। हाँ। सजना बजना इतना ले, पैसे में है ही नहीं, में ना लागत पैसे वैसे। नहीं, ये कुल देखबू तू। चल बंद कर, जब ना वो मत। तौने कहा थो कमात तो कितना क्रीम पाउडर हमें लिया के देत हन, कर देख। हमरे कुल बियाहे क है, बहुत ज्यादा जिन बोला, ठीक है ना? बियाहे क है। हाँ। या? इनकर दुल्हा नल्ला धरे है इतना। हाँ, तोहरे तो लगाई लेबू, लिपाइन जाई। या, इतनी मस्त साल एमे धरे। हाँ। ई कुल का धरे है एमे, कुल देखी? देख ला ना, देख के जरत हऊ, देख ला। 10-20 रुपया ना देख सकबू तू। अरे तो 20 रुपये धरे बा त ओकर उ कुल जिन देखा। दुल्हा कमात ना, 20 बिट्टी धरे है, हमरा का एकर चवन्नी नहीं रे, हमरा नाई पैसा कौड़ी बा का, जैसे तू कहत हऊ। 5 पैसा न पाइबे। चेक कर कुल सही से, अगर इतनी मस्त लिपस्टिक धरे हैं, लगाए ले। देखा यार, लगाए ले। मरत रहा था तू हरदम। मरत रही था कि तू तो लियाइबे ना करता है, नहीं सबके देत कमाए कमाए। अब टाफी धरे हैं। ना अब ना? पहले चाप लें तब हेरें। जाओ जी। केकर पैसा है? कहाँ से निकरा? का रे छोटकी, ते विश्वास तोड़ दी, हाँ? हम ना धरे है, ठीक हो ना? कहाँ से आए तोरे जब हम तो दुल्हन कमाबो नहीं करत? अरे माई देख, देख। बूढ़ा। सुना है दीदी, हम अरे मोरे बापा, हम ना जानत रहे रे। इतना चोट्टिन, इतनी चोट्टिन हो। हम ना जानत रहे, इतनी काल हमार छोटकी दुल्हन बा। तोने सफाई देबी तो बैग लेके आई गए, सोचस दिखाई दे, चेक इन करही। अच्छा, तोने हम पूरा ये तम लेके तुम्हें बैग दिखाई, हम धई ले, धई लेके आए पैसवा। हमरे और जगह ना रहा धरे का? आज उसका रू अपन अलगे रहा, हम ओकरे में ना रहा सारे के, इतना चोट्टिन ते है। राय देता है। सरवा कमा खियाइबो करा हो, हमरे लेके झारा न लेत है ना, हमरे पर से मार देत है ना, हमरे उहे करत है। आज उसे तोके झाय रहा, जेहर राय के रहा हो, आज उस हमरे न चले। ले जा। ले, हम आज उस अलगे रहब। सरवा पूरा कमाई कमाई देत है, ऊपर तोने चोरी करत है। देख के जरते सुलगत रहा हम ना जानत रहे। आज से तय अपन लेके अलगे रहो। अलगे रहो। का तो अलगे होए बिदा, अब एकदम हाँ, उबिया भा है अब। आज समरम जी रहो। हाँ, हाँ। बिया भा 2 सालो ना भा, अलगावे लाग। अरे चल, हमार ना बने 2 साल, हाँ। सही, सही छोटकी बताई। हाँ। इतने पैसा ले जाई हम ना धरे ले रहे। है माई, कसम खा कहते हम पैसा ना धरे है, सौ सीधा अरे बात। पैसवा हाथ गोड़ होई हाथ गोड़ खोई पैसवा के। आ तू बोलबू तो ओकरे में रहू, हमरे में जिन रहू। करबू? पहले बता दे, समझा देते हैं। आंगन में टेढ़ कुल, अब हमरे कुल ऊपर बतावत है। सोचत अलगाए के देखे कहत ना है कि अलगे होई जो, हाँ। अलगे होई बिदान लोग खेल खेलत। अरे, मैं गांधी जी छपा हन, वो बेहोश हन का, डोलत के चला गन का? हाँ। गांधी जी छपा हन, बेहोश हन। हमें हरदम काहे अलगाई जे, अन्ने चाल ठीक ना बा, लेकिन हम काहे देख तू कन मुस्की मारत हन, चाहे चला ही आए होई। माई। अरे भैया, अब छोटकी के देव ईमान जाने और परिवार के देव ईमान जाने। अरे छोटकी के मनबई करत हो, छोटकी के दुहाई देबई करबो, पहलवान बेटवा मोटका के देखे हो, मनबई करबो। केहर राबी पहले बताओ, फाइनल कर। अच्छा, चुप रहो। हाँ। हम तो हम तो बड़े टेंशन में हई है, हमार छोटकी तनी सीधी बाटे, कैसे ओकरे बेगिया में गई। हाँ। यहाँ आओ रे, यहाँ आओ। तोहई देख के जरत हईन, तबई, तबई वो हरदम बखान करत हईन। हाँ, इतना रुपया हो तो मांग तक ना शर्ट पहन का हो भैया? देख तोर मेहरारू पैसा चोराए से। हमारे मेरे पैसे चोराए से? हाँ। हम मनबे न करब ऐसन। कैसे ना मनबे? अलगे आज से रहा। हमें तोरे में ना राख बा। हाथ गन अलगे होए बिदा ना। हाँ। मतलब कमात हाथ गर्मी आई गयो तनी अब चाहे जमन समझ। हम तो तोने में ना राख भैया, तोहूँ हाथ जोड़त है, तोहे जेहर राख रहे। चोरी चोरी पिसुआ पीस उस खियावत हो, चोराई चोराई का करे, मेहरारू गलती माने। हाँ। पैसा देख मेहर भता एकदम बौराई गया देखत हई। दिमाग जिन खराब करे का थई। हमार मेहरारू जितना निक हो ना, जितना पूरा समझ के चलत। ले, ले, पूरी पकौड़ी खात रहीन, अब जाना तो है, उ होई गया है अब। लड़कियन के नाई टाफी लिया के देथन मेहरी, कई टाफी तू हम अपन लेके अलगे रहो, अब समझ में आए तोने के। हम अलगे हो जाई? हाँ। जानू जुकाम पकड़े बा, दवाई दर्पण नाई दवाई दे तू। टिपी टिपी, टिपी टिपी ज्यादा जिन बोलू चटनियो। बहुत मजा आई बा, चाहे ए, ए। है, चला। तोहार मेहरारू कब से छेके रही है, अब ओकर हकीकत त पता कैसे चले कि उ ले गई धरेस, के ले गई धरेस, कहाँ से आए पैसा? अरे राय चाहे तू चोरावा, चाहे तोहार पतोह चोरावा। चाहे ये चोरावा। कसम खाबे तू। कसम फसम ना, आजू सामने। कहीं ना खाइए। वाह, हट, हट, एने के लगे सट। माई रे, जब से हम कमात हन, इनके नाटक आवत एकदम। कमाए के आगे जोक जोरत ना है नेन। अगर पैसा गर्मी होई गई बा, ज्यादा नौटंकी करते हैं, हमर कसम खाए, हम ना चोराही बस। केहू केहू नसीब ना है बेटवा, अलगाई जाबा, केहू खाए बिना ना मरे। ईश्वर मोह देहे हैं ना, हार देबे करी। चल बात खत्म कर। चल ठीक माई। चल। मन कहे अलगे रहे चाहे साझे में। आजू से इतना हमार हव, ओकर उधर हव, हमार इधर हव। जौन माई अलगाए बिदा बहुत पौरान रहिन ना, अब अम्मा हमरे ओरी हइन, तो अपन भतारे के लिए खुश रहें, भतारे बिदा ज्यादा परेशान रहिन कमाई लिए बिदा। कहे, हे, कैसन हमरे ओर तू बटोरत हऊ? हे, कैसन तू वो बटोरत हऊ? हटा। तोसे बोले नहीं चाहत है। काहे ना बोलत हऊ? हमरे ओर का बटोरत हऊ? तोसे बोले नहीं चाहत है, अपन काम करा, हमारे तो ना खाए। ठीक हो ना? हमारे तो ना खाए, छुही के खात हमार है और आगे चला। ना जाबे हम। अरे हमारे ना हो। ठीक हो ना? एकरे मान तोर भतार कमात बहुत उड़बू का? भतारे सराई देखाऊ, हमसे जिन देखाऊ, हम बटोरत, बटोरत, हमार आधा है, आधा बटोरत। ना बटोरे देब, करबू का तू? एक्का में रहिन त गन्हात रहा। हाँ? आज हमसे पहिलवा इनकर कूची उठि गई। तो तुम भतार रहा, का किया तो मेहंदी लगाए के सज के बैठा रहे, हम कुल खटत रहे हैं। तोहरे भतार से ना हमार भतार बहुत नीक बा। मारा तोहार भतार उड़ि जाए, जा यहाँ से। तबो ना आटत बाटे। जौन टकलहा भतार लेके आए हो ना, कमाई हो, उनका लेत हो, हमार सोचत हो। रे गोरकी, मार मुँह फाड़ जाए, चली जाए यहाँ से। हाँ? हमरे भतार कहत है नेस नाई तेस। तोहर भतार बड़ा निक बा, जौन तू कहत हो। तोहार सुपहार बड़ा निक है। अरे चल तू। हाँ? कल्हार देब हुई करहिया में। कल्हार देंगे। मोटका बड़ा निक बा, का टोन फुलाए हबड़ा है, जैसे हावड़ा पुल। जैसे तोहार टिटिहरी, मच्छर के पंख। ओए, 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 देख जर जाबू, देख जर जाबू, ऐसे जर जाबू, ऐसे जर जाबू। देखे ताके लायक हो तो तौरो जर तू। सुन। रोज दुआर मोहार गन्हात रहे, रोज। आज सुत के उठी हन, सबेरवा आहिन देखावे, देख ल मार सूरत। हम रोज बटोरती तो कभो ना बटोरती, काहे झूठ बोलत हऊ? तो लागत कौनो पड़ोसी के आवत ही लाइन मारे, ये बटोरे ना आई आवती। कहाँ कौनो जैसे पड़ोसिन के लाइन मारत ही, वैसे जानत ही, जैसे जे करत वैसे जानत ही। ए, हम आई तो मारबे करब। हाँ। देखा हम तो कलूटी है रे, हम कहाँ से लाइन मारब? ज्यादा कुछ कहबी न, मारा मुँह भतोरी जाए, बताई देते। और कलूटी हो तब तो बोलते हो। मरबे। अब तो मरबे करब। आय, अरे, अरे अम्मा, हम झाड़ू मारत हई, हम ढकेलत हई। हाँ? मन एकर ज्यादा बढ़िया माया बल गाय गे तब एमा कौन बड़ी बात हो रे? जब हमरे वाली कुल चीज बात कहे, हमरे वाली बात बहुत गरमात है, हो मेरा देखत है। देख माई देख, झूठ मार। मोर कौन फाड़ के बताई दे। हाँ, मेहरारू के मन बढ़ाए बाटा निमहरू गाड़ू। टकला मुड़ फोड़ दे। जा भी तो नहीं है। बहुत दिमाग खराब करत हो। जठाऊ तो ना निहारब उनका, ना मारा टकला फूट जाई। खबरदार से। जवन जवन आधा बा जैसे वैसे बटोरा, का कर लड़ाई झगड़ा करत है? हम बांट देबै ने, तोने काहे लड़ाई करत? तोहार दिमाग खराब कर बाटे। तो हमरे भतार मारे कैसे? कैसे हमरे भतार मारे? अरे, अरे, अरे। मारम ना काली माई गिर के पलट जाबू। हम काली माई है ना, तोहार काट के है। बना तोहरे। ए, शांत, ज्यादा जौन करब हम दिमाग से करब। गेम दिमाग से खेले, बेन्ने काहे से बकबकाए दे। चल हट। हम तोहे निक लागी थे ना? हाँ। तब काहे पूजा होत है? निक लागत हिन, देखा, भतार कते निक लागत हिन। मेहरारू बसम सरा उनके पे ना लड़ाई। चल, हाँ। चल। एन्ने हमने बोलती बंद करब, चल। मेहरारू बंद चल। एकर तो पचकाई दी। तोन पचकाई दे, चल। रोज लात मार। गोरकी मार दुई लिया। तहार। रोज मेहरारू कहाँ भाई मार ही आई हम। ए बुढ़िया तो हो खोल दे। भतारे के लायक उड़त है ना, देखा लायक होता तौरो। बैठत बताई हम। इन्हने ना ई पैसा के ऊपर इतना घमंड कई रही बा। हाँ। हाँ। अलगाई देहे है, अब एकर पता चले, जौन मेहंदी लगाए के बैठत रही, अब ये खटत है ना, भभात बा। करिया हाथ में ना, और करिया हो जाए, ताऊ पेनी हो जाए। हाँ। खटत मने भभात बा, मिर्चा लागत बाटे। मेहंदी लगाए रही ना, अब कटिया करी ही, अब पता लागे। अब धान काटे के होए ना, कुल निकल जाए। चल। तब तो हमें खटावत रही ना। हमें मेहरारू खटावत खटावत तो जिंदगी ले लेत रही, अब समझ में आए। उ बेचारी घर में खाना बनवत, दौड़ी काटे जाए। ये अपना मेहंदी लगाए के हरदम बेराम रहे। अब कुछ ना पाओ तो खिसियात बाटे। चल माई, चल, आओ। अरे हमार कुछ के तो हम का ले ली है, का ले ली है? का ले ली है? नौटंकी ना, नौटंकी कर ना। जवान मोटाई पचा है ना, हम कई कई देत रहे, खात रहे ना, भतार एकरे बस में बा ना, देखत ना भतार। अरे जाना था राजू, ऊपर हो चुका मन से दुख जोड़ता ही ना अब अपने। सुना, अपने भतारे के ना थूक देत है मुंह पे। हाँ, सही, सही। लड़त है देखी भतारे के। बहुत तो है छोटकी पतोह निक लागत है, बहुत निक लागत हो। भतारे कौनो गिनतवे ना बाटे। पैदा के हो तू तो का कर दो, पैदा कर दो। चल माई चली। माई सास की इज्जत ही ना बा, देखा कैसे लड़त है। चल माई चल। सास की इज्जत बा ना। माई। मोटाई पचे, बुढ़िया मोटाई पचे, जहाँ दो दिन रहते से ना, तहाँ सही हो जाए। बुढ़िया छोटके पतोह के बहुत कूदत बा। सास पतोह गइन जना करवा चौथ के मीना मुनरी आने लागत बाटे। आज केहू देखात नाय बा। ओनहु गइन हमरे खेते में। आज अपने भौजी से तनिके आपन राम कथा बताई कि अब हमरे जिंदगी के सकून मिले। अब चाहे जहाँ आई जाई, चाहे जैसे रही, चाहे जवन खाई पी, केहू टोकई ओकई आला नाय बा। अलगाए बिने तबे सब परेशान रहत है। अब हमहू के मौज होइए। हेलो। हाँ बिट्टी। नमस्ते भाभी। खुश रहा बिट्टी, और आपन बतावा। हमार तो ठीक बा भाभी, जब से बियाह शादी भा रहा ना, तब से पूरी कमाई देखत हऊ ले लेत रहन। भौजी, एक बात बतावत है, हाँ बिट्टी। स्पीकर पर जिन करा ना। नहीं, नहीं, धीम बा आवाज। जैसे जैसे तू हमका बताए रहू, हाँ बिट्टी। वैसे ही वैसे ही खेला के है, कहत है भौजी ने, करई में त एकदम बड़ी मेहनत लाग, बड़ी मेहनत लाग, लेकिन भौजी ने जैसे जैसे तू बताए रहू, वैसे वैसे हम नाटक केहे, अब जाए सकून मिले। सुना पहले का केहे। का करे रहू? एक दिन गए नो बजारे। हम अपन चूड़ी देहे फोर भौजी, सही कहत है। हाँ। और पूरा कपड़ा उपड़ा देहे छिटकाए। अच्छा। आयन ग रहन खेते धान काटे, अबहीं खियाल भा। गए खेते में लागे रोवै, लागे रोवै भौजी। जैसे जैसे बताए रहू भौजी ने, हाँ बेटी। वैसे ही वैसे ही रोए रहे। आयन घरे छोटकियो से अउ अपने अम्मा से कइ लिहन झगड़ा। हाँ। कइ लिहन झगड़ा भौजी। फिर कुछ दिन कहन डांटेन ओटेन, कहन नाही अलगाब ना, अलगाब ना, एक्के में रहबो है। फिर हमार जीव आते आइ गया। एक दिन हमार मूड सनका। हाँ बिट्टी। हम कहे कि अब जवन है, इन्हें नदी ग्याड़ू गेर में लेब। लाग गुस्सा गोड़े लाग मूड़े बुतान। हम कहे अब त हम अलगाए के रहब। उनके जेबा मस पैसा जवन है, चुराए के ले गए छोटकी के बेगे में नाई दिहे। अच्छा बिट्टी, ठीक करे रहू। अउ हम कहे, हमें सर सामान लेके बा, पैसा द, बड़ी खुश होई कहे। हैं? वो तो सोचेन आज बड़ी खुश बा कैसन, जवन कहत बेकर कहा कह दी, का सोचेन, हम आपन विचार बतावत है। सुनत हऊ, सोई गऊ? नहीं बेटी, सुनत है, तोहार बतिया बहुत निक लागत भाई, बहुत निक करू लेकिन। ए? आय! आय, अरे माई! मोबाइल दे, मोबाइल दे। अरे माई, बड़ा पिरात। हेलो। आय! हाँ भैया। कवन भौजाई हऊ हो? का हम कहूँ मनई बतियात है क्या? जवन तै बतियात है, पूरा तोर चाल सुने है। हाँ? यानी माई से और भाई से और भौजाई से अलगे करावे वाली तै है। यानी छोटकी से हमें अलगे करावे चाहत रही ने? अरे हम सही सही कुल बात बतावत है, का गलत बताए है? यानी प्लान बनाए रही तै। यानी जवन उ चोरी तै लगाए रही, तै कराए रही, ओकरे ऐसन कुछ नहीं। ओकरे बैग में पैसा तै डाल रही। ऐसन कुछ ना है, अपने भौजैया से बखान के मारी बतावत है। भौजैया से बखान के मारी पहुंचावत है, हाँ? तै मारे हमार पूरा घर गोड़ दे, हाँ? नाही, बखान के मारी बतावत रहे, जौने जाने नंदिया खुश बा। हाँ? वो देखा, वो देखा, तोहर चप्पल कुकुर लेके भागा जाता। देखो। सुता जिन अम्मा। नदी के आड़ू मारत है, मरबा? मारत है? मरबा? मारब ना। वो देखा, तोहर चप्पल कुकुर लेके जाता है। कुकुर उकुर हमें राहे त बहकावे के, हाँ? पूरा घर हमार ये विनाश करवाए से, एकरे चक्कर में हम पर के पूरा घरे वालेन से अपने हम झगड़ा कैले हो। अरे मोरे माई रे माई, हमार माई सही कहत रही भैया, बिटिया हमार, हमार तोहार बखाने करत रहे, अलगाई के सकून बा। हमार माई सही कहत रही, छोटकी पैसा ना चोराए बा, हमें कौनो चाल हो, लेकिन हम ना माने। हैं? पैसा ई चोराई के ओकरे बेगी में डारे रहू। चुप रहता, बखान मारी बताए, झूठ बोलत है, ओकरे बेगी में डार। फरसवा उठाए के मारब अब है ने, फूट अब तो हमार बहुत भूजा, अब भुजबा तो जनता ना आए, बहुत भूजा। हम बखान मारी कहत रहे, हमार भौजाई महतारी तनके खुश रहे, देश भर की चाहिन दूर भाई। नहीं। और तू जवन है, सही मानत है। नैहरे जाबू? नैहरे का जाब? नैहरे दाई गाँज के धरे है। आई। त हमें माई माई से अलगे करवाई दी। हमें फांसी दे दे तो मर जाइत, तोहे सुकून मिल जात, अपने माई के लेके राज करता। आज तोर चाल समझ में आई गया, जात है माई से माफी मांगे। माफी मांगे जात हन माई से। निमहर ग्वाड़ा का जानी के हाँ रहा सुन ले हमारे जिंदगी सांसत। ये माई ने आई कहीं काट दे। अब कैसे बात बनाई, अब होए जवन होए जाए। अरे बहिनी। का अम्मा? बड़के के मतिया त बड़की मार देहिस। तो? बेटवा हमार अलगाए गया, हमार त करेजा फाटत, लेकिन अब का करी, जब उन्हन के मतिये मारी उठी, भगवान मार देहे हैं। चला अम्मा, टेंशन उंशन जिन ला, अलगाए गया है ना, राज त करत है नोन। हे माई। का भा? अरे हमें माफ कर दे रे। का तोहे माफ कर दे, अब तो तू अलगे है, आराम से है ना। नहीं माई, हम तोर बात ना समझे माई, छोटकी के बात ना माने रे। का बा भैया? वो हमार मेहरारू जवन उ गाना घंटी रहा ना, उ चाल खेले रही माई। हम कामे से आवत रहे, काम के खेते से, नैहरवा कुल बतावत रही माई, ओकर सच्चाई हम कुल सुन ले माई। उ खाली हमें अलगाए बिदा ऐसन करत रही माई। देखा भैया, हम कहत रहे ना, कितना उन हमरे साथे खेल खेलतन, बस अलगाही बिदा परेशान रही ना। सही कही छोटकी, उ खाली अलगाए बिदा परेशान रही। अरे बेटवा, इतना चाल खेले, हम बड़े अचरज में पड़ जाई, कैसे कपड़ा लत्ता छीट गए, कैसे एकर हाथ खाली होई गए, न हम मारत देखे, न पीटत देखे, न कपड़ा उड़त देखे, हम घरई बाटी, इतना चाल खेल गए, इतना चाल खेल गए। बियाहवा से कुल करत रहिन हमरे, लेकिन हम कहे जाए जवन करत हइन ठीक करत हइन, अम्मा त बाटिन न, लेकिन नाही काहे माने। माई रे, जब वो हम पैसा लिया के तनखाह तोरे के देत रहे न, उहे एगो टीस लेके चलत रही माई। हाँ। भगवान ऐसन मेहरारू केहू के देइ न, नाहीं तो ओकर घर न तुरंते बर्बाद हो जाए। माई। अरे भैया, माफ रोवत कर दे। अरे भैया, आँख पट्टा खुली गई। मेहरारू अकेले के अलगे होई गई। अब कुल चाल ते एकरे मेहरारू के रही। माफ कर दे भैया, अम्मा माफ कर दे। आँखी के पट्टा खुली सरऊ? हाँ, खुली गई। इतना समझाए लेकिन समझन ना, मेहरारू ले कूदत रहन तब। नाहीं, माफ कर छोटका, माफ कर दे। अब सरऊ चाहे जवन कहो, अब माफ कपड़ा फारी नाइन, पैसा धई दिन, कुल खेल खेल नाइन। अब पता चला। भगवान ऐसन मेहरारू केहू के दे, नाहीं तो ओकर घर में सर्वनाश होइ जाए। चल अच्छा ठीक, माफ कर दे हमने। अकेले खाए चले रहे तो का करिए? हमारे तरफ से चाहे गलती करा, चाहे कुछ भी करा, कुल माफ ही बा बेटवा। चल माई, उ आई जाए, उ आई जाए, नाहीं तो ओके भगाई देब। हमार टेंशन दिमाग ले बा। उठा, उठा। अब वो इतना कुल करत रहन उनका बिना तब इनकर। छोटकी हमार बहुत नीक। आ छोटकी चल। चला भैया।